कसम। इधर सुन। हाँ। का रे, ते इतना खुशी हो नैहरे गए है राखी बांधे बरे। हाँ। आ तोर माई के लुगा दे दिहे बाटे, तो तू खुश हो गया? खुश हो गई जरा। हाँ? और का? हमका सठुपिल्ले पकड़ा दिए ने। अब हाँ? दे ला रे, भगली दे दे, दे दे। यह बतिया अगले साल कहे रहे ना कि आया बदुन मेहमान, अबकी पियरी देबे तोका, पियरकी दिहेन हमका। ना बचबई का रे? आय दादा रे। अरे छोड़ी गइलू तू, चली गइलू तू, हमके अकेलावा छोड़ी के, ए सुगना के माई। का दादा? का रे? है, फैलावे लागे बड़ा हो रहा है। अरे दादा, दादा, का बताए, पटोहिया हमार दू तसला चुटरे मार दिए बाटे। काहे बिना? अरे का बताए, नैहरे जाए बिना कहत रहे। उ सोचे से चिंटुआ, ओ, चुन्नुआ के पापा हैं, उ हमइन दू तसला चबार के मार दिए बाटे, तब से ऐसे भा है। अब्बा, टेढ़ के खोल रहे हैं। बैठ, बैठ, बैठ। ए सुन। हाँ। ते कहाँ रह जाए? अरे, हमारे इधर घूमट आए, देखे तो टेढ़ के बोल रहा है। हाँ, ये बोल रहा है। का बताई भाई, ओन्ने चला गा है बिना पूछे आछे दुन्नो प्राणी नैहरे, उ ससुरारी उ नैहरे। यही हाल बा, 4-5 दिन के दिन होई गया बाटे। न फोन न पाती करे हैं, उन पाई गए सड़ुआइन, उन पाई गए अपन भाई। हाँ। अब लपटियाए हैं दोनों जने। का बा? पिरात है, अउ का भा बाटे। फोन ना लगाउते ना? नहीं। अरे दादा रे। तैं तो फोन लिहे का, तैं लगाउते तनी से हमारे। हाँ, हाँ, बेटा लिहे, हाँ, लिहे, लिहे। अरे दादा। नंबरो बतावा। लगवा खोल दे, हम लगा लेते, रहे दे। हाँ। शायद नंबर संबर ले ले, फोन लगावे, हम पटऊ लगे ला, ते। हाँ, हाँ, ला। हाँ, लगावा। हाँ। अरे दादा। अरे, का रे? डायल करे। अरे, अरे, अरे। घंटी याद होते। अरे, साथ काट दीस रे। सड़ुआइनी बिजी है, अरे, का, दादा, का दादा। देखियो। हाँ, और का? रुक जे रे, ज्यादा जिन बोल। हाँ। हेलो? हाँ, के? हाँ? शीला बोलत हूँ। अरे, कहाँ गए चुन्नू पापा? हाँ? अरे, दा तो शीला बोलत है, शीला बोलत है, चुन्नू पापा दा तनिष्ठा कहाँ गए? मुजरा सा सड़ुआइन पाई गए तो हुआ घुसुरा है। अरे, दा, दा, दा। हाँ, दा, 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 बहुत जरूरी बात है, हियाँ हगनी मुतनी भाई बात है, तो होगा से तुआ। कब ए? अरे सारे नाई तब मेहरारू लिया चला गया ससुरारी, एक्को आखर बबुआ से पूछे है। अपने अपने मन कुड़त है, और जौने दिन गुस्सा लागे, वहाँ दिन तार दुने पंख काट देबै। समझक नाही? 4-5 दिन होई गए ससुरारी जाए रुका है, वहाँ का मिलत बाटे? सारे गा है, तोहार बुढ़िया बुढ़वा सार ना कंजूस है, पूछा जिन। खाली हाथे भेजी जो ससुर लबार लबार गा हुआ। हाँ। अच्छा, सोना सिकड़ी देही तो का ला लिए, लुको ला लिए, बुझाऊ सार तो सोना सिकड़ी देही ला लिए। सोना सिकड़ी ले ही हुआ का है। अच्छा, अच्छा। चल ठीक है, जल्दी ले आई क्या? ना सारे हमार खाना पीना हराम भा बारा है। खोखी आवत बाटे इतना तगड़ा। अरे दादा, दादा। हाँ, हाँ, रख। शीला क्या रहन रे? अच्छा, तो तुमने सड़ुआइनिया रहे? हाँ, सारे गए हूँ सड़ुआइनी साथे बिजी है, का करबा? हियाँ खाए तो पौता ही ना रहे। कोनो मोटाई का है 4 दिना में। हाँ, रख, रख, रख सारे। हाँ, लो, लो। शीला के रहा हो? अरे, तू सड़ुआइन नहीं भाई, ओकर अब शीला तो शीला। जैसे हम फोन संझा के लगाओ तो हम उठाए। सादा नंबर पर डिलीट कर दे। नंबर डिलीट दे। ले, अब नंबर ना रहे। हाँ, का दादा, हमसे भीखे मांग मांग फोन लगाओ, तोरे पास मोबाइल नहीं बे? अरे बा, इतना महंगा रिचार्ज होइ गया बाटे, का करब? हमरे पास कौन बिटिनी है जो हम बतियावे तू? अब तू सब बतिया रहे, बतिया। तब भाई जब एक देखा आध दिन गुस्सा ला, लोरस कूच दे, मोबाइल ये ना रहे, बास ना बजे बासुरा। कूचा जिन दे हमका। अच्छा, तोका का दे दे? मलिक दे दे पानी। अच्छा, तो हम ओकर डले नारियल दूध ले लेबे बेच के। और हिन बेचे वाले बहुत है। जा, अच्छा, जा, जा, हटा, हटा, जा, जा। जा, तो अब काम निकल गई भैया, का हम जा। हाँ, और का कहे तो कहीं उलारी पड़े लगे। अरे दादा, दादा, आराम कैले तनी से। अरे दादा रे, अरे, अब ना टटा भोय अब। अरे दादा। ए, छिनारे बबुआ फोन कर दिए, हुआँ हगत कूदत हैं, कोहला मार सरक दिए। कहीं का, इनका से देखा ससुरारे में अगर भाई मेहमानी कराए होए, सिर्फ एक दिना हो, दो दिना हो, चाहे जौन मेहमानी होए, ओकरे दिन छिनाए हुआ है, मछरी भात खियावत है हमका बनाई के। एक आध दिन ना से बनाई दे, सब पैसा, पैसा में लगदावा, लगदावा खियाए, आ मेहमान के, वह मछरी भात कितना खियाए, साल, साल, हमारे पेचिस पकड़ लिए बाटे इनका से। ए, कचरे, हे! आ, चिंटुआ कम्मा! अरे, कहाँ गई रे? चिंटुआ कम्मा? अरे, आओ रे हियाँ। कहीं का भीतराम करात बे न भैया, बहिनिया। काहे चिल्लाता है फालतू में? चिल्लात ना है। तब का करता है? बाबू फोन करे रहे ने। उनका कूल्हा सरक दब जो मार दे तसलवा से। तब अभी तो बाबू फोन कर रहे हैं। चला घरे, और चार दिन सोई के वापस आई है, खाए पिए ओलरा है बिना। ना, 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 माई ना, ये माई आई है तब चलो। तोरे माई का आज कई दिन होइ गया? रक्षाबंधन बीते बीते चार दिन होइ गया। का करी? का करी? और का? तोरे माई चक्कर में ना बैठ, हमार बबुआ में बैठा है। समझू ना, तोर माई, तोर माई, हमार बबुआ ना होई। अब बाटन बनावत खात होई। का बनावत खा? कूल्हा सरका में फोन करे रहे ना चटन बोली से। तब हम ना जब तक माई ना तो ना जब हम। चले के पड़े, देखा, देख, अगर तोका यहीं अपने भैया साथे रहे को, पापा भैया साथे रहा, फिर हम जाते, फिर अगर आज हम गए, अगर तू साथे ना जाबू, तू भैया के साथे फिर रहबू, नहीं तो हमें साथे चला को, चला झोला झंडी ले ले। ज्यादा दिन बोला, कुटवा दे, तू कुछ नहीं पाए। हाँ, ले, ये यार, अबे तक के कारण पियर की देव रे, बड़ को ना यार, तोहारो बितिये। वही पाउबे तू लाठी में देख ले, पियर की मांगे तू। हाँ? पियर की मांगे लाठी पाउबे। तो ठीक है, हमको ना जा पियर की ओर के पर रखे रहा है, लेकिन घरे चला, बाबू बीमार बाटे। जा झोला झंडी लेके आवा। हम ना जा, पहले मेरे माई का तब जा। हाँ? माई का तब जा। माई? अरे हियाँ का करी, कौन मेहमानी होत बा? एको दिन कुछ दारू सारू पिया ने, वह मछरी भात छिए, मछरी भात, मछरी भात खियाए, खियाए हमका बरुआए दिए है। अरे एक आध दिन लगदावा सगदावा बने, सब पैसा पैसा बने, एको दिन देसी घी रोटी में लगा के ना मिले। वह छे मछरी भात, अरे कुछ औरो बने चाहे, मेहमान है हम यहाँ ससुरारी आवे, कुछ जिम्मेदारी होत है। ये का मछरी भात पाइए था, घरे तो एको दिन मछरी सब बनम ना मिलत रही हमका। आए तो मछरी उछरी ना खाए चाहे उतना ना, वो कैसे लेके आवा, जा, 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 बाइक लेके आवा, दोनों जा, चली आओ, चलिए। बाबू बोला, देखा बाबू का खातन तब। ए, अरे ए बाबू, ओ, बाबू, अरे तनी हियाँ आवा हो। आवत है। अरे हमसे जाते तो नहीं आवा तनी तू। आवत है। ए बाबू। रुका, आवत है, फालतू चिल्लाता क्यों का है? अरे चिल्लात है, चलबू घरे दुआर ना, चपाक बरस दे तो रह जा, भीग जाए। हाँ? हाँ, तो नैहर है तो तैराऊ। हम जा भैया अपने घरे दुआरे, ससुरारी कई दिन मेहमान रहबे हियाँ हम। हाँ, दो दिन मेहमाने के नौकरे बात वही है। हाँ, न देखा था, न तकिया लगा, न कथरी बिछी, वे कुछ सही बिछा बाटे। मेहमान होत त बिस्तरा सिस्तरा लगा रहा है, चाहे, हाँ, फुलकी पकौड़ी सकौड़ी छान छुन खावा, चाहे बदरी दिन चलत है बरसात के। ये अपना ही घर है, चाहे जो अच्छा, अब भाई का अपना ही घर है, अब भाई तो कहते लठियावा जाबे। अब ऐसे रहता है, तो अपना ही घर है, जानता है, अपने हैं लड़के बच्चे। अरे तो मेहमान है यहाँ का, हम एकलौता मेहमान हऊ, तो हम एक तो अपने माई बाबू के अकेले ही हऊ, कम से कम रहाई चाहे। बाबू नहीं है, बुलाओ। ए भैया, बाबू निपोरे से आवे चाहे जिन, हम जात ही, समझू नाही साइकिल लेके अपन हम। एक बार और बुलाओ ही। ए बाबू हो। का भो? अरे अउबा तू यार, हम जात ही घरे अपने। आवत है। जा भाई, हम नहीं ना जाती। हाँ? अरे तब बुलाते। का मेहमान? मेहमान गया नहीं, दा सुना। भाई, बाबू के मैं कूल्हा सरक गब, ता बिटिया मार दिए रही। कूल्हा? हाँ, ऐसे सरक गब, इतना सरक मार दिए रही। का झूठे बोलत है? तोका बता रहे ना अभी ना, जब आए रहे, हाँ। तो आज फोन करे रहे ने, हाँ। पड़ोसी मोबाइल से, हाँ। तो उनके बेटवा हो, आवे खुआवा, लाज फिर हम अब चला जाबे तब अउबा का? अरे मेहमान रहा दो चार दिन और, तोहार खाता मेहमानी नाहीं भवा, तोहार पियरकी नाहीं बनी। अरे पियरकी बाबू छोड़ा, पियरकी रख ली है, तू अपने बेटवा के दे दी है, रहा भैया पियरकी। हम जानते ससुर एकदम कंजूस मान मिले ही है हमका। अरे हमार नहीं। माँ बेटवा साथ जुआड़ी शराबी है, बेच बूच देते हैं। अरे बम्बई से कमाई के आज 2 साल बाद जुआड़ी शराबी देखा कोई नहीं कमाई का, घर भेजत रहे पैसा। तो है जाना, तो बेटवा जाने भैया, कौथिन, बाबू हो, हमका जाए थे, ठीक है? तो जाबे? हाँ, बर विदाई कर दे, अच्छा चली। हाँ? चल, हाँ, बैग लेके आ। अम्मा तार साड़ी उड़ी दियो, अम्मा तार ताई नहीं बाटे? नहीं रे, छुट गया, तू जा ना मेहमान, ओकर है तो दो चार दिन हम छोड़ देबे। हाँ? हाँ। नाही, हमका जाए दे। भैया देखा, अब त्योहार बीत गया बाटे, अब चली घरे दुआरे अपने, ठीक है? हाँ, हुआँ का तो का देखत है, हमका देखा। तू ही देखत है। कहाँ? वाह, आई बेटौनो। आई गया? कहाँ जल्दियान है? अरे जल्दियान घरे दुआरे जाबे के। अरे यार, रुका, मेहमान है, चला समझा तनी। त्योहार, हाँ, देखा, त्योहार बीत गया बा, अब घरे दुआरे जाए। ससुरारे में कई दिन रहबे? घरे दुआरे काम दे, ससुरार काम दे हमका। हम और जाते ससुरारी, एक महीना रह के आवत रहे। हाँ भैया, तू रहा, हम ना रहबे, ठीक है? हम जाते। ए, बैग लेके जा। गुस्सा में है का? हाँ? सेवा ना होता है, बात है। का? सेवा। ए, कस रे, ए? आयो रे माँ। हम ले चली? ले। कहाँ तू जल्दी आ? इधर आके मेहमान बैठे रखे। इधर सुना, ये हम बैग वैग लाई के ना चलबै। साड़ी नहीं झिलका तो बाबू, और साड़ी नहीं झिलका बिटिया को बने। साड़ी ओड़ी अबे कहाँ खरीदे, बाजार बंद बा, तू सुबेरे कहा था जात ही लियाई के। तू जल्दी आने यार, जब बाद माई आ नहीं हो, का? सुबेरवा हम उठे देखे खटियो में रखा रहन पन्नी में साड़ी। जा छोटकी दे दे, जा बेटी दे। जा देखा तू भौजी से मांग ले, जा। जा, जा छोटका दे, लेके आओ, लेके आओ, जल्दी लेके आओ। हम देखे रहिए यहाँ कंजूस, सही बात कहा था, तोर बाप कंजूस नंबर एक के बे। जब सार हमका सिकड़ी ना दे दिया है, तू कहाँ दे सार हमका? घर में पूरा घुमाए के का साड़ी ओड़ी देख ले। हाँ, अब ए दीदी। ससुरारी आई है, घर दुआर देख बे, जा दे। अब का मुरवा फोड़बू हमार? ऐसे करेंगे, पहिना के भेज। नहीं हो। हाँ। ए, तब साड़ी पाए, तब साड़ी पकड़। चल, उनका हम साइकिल लेके आवत है, जा। जा सुना ने बाबू हो। हाँ। अब चला चली होय। हाँ। हम आवा साइकिल, तू ही रहा। जाता है। हाँ, जा, अरे जा, बाबा। जा, हियाँ रहा भाई, हाँ। भैया जाता ही है। हाँ। भैया रोक ले का हम? कहा तही रोक ले। ओ मन का भैया। ए, चल रे, चल, चल, चल रे, चल, चल, चल। ए, रुक जा जीजा, भगा जाता है, देखा। अरे जीजा, निपोरी जिन करा। देखो, चार दिन मछरी भात खियावत है, लदावे को दिन खियाया हमका कोड़े के। खियाओ, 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 रहा जा, खियाओ। ना, ना, अब आ जा। बाबू, हमार हुआ बाटन यार, तू सुबह मजाक जिन करा मेरे साथे। नाहीं मानत हैं, जाए, विदाई, विदाई दे, भेज दे। हाँ, जाए, दे सुना, बनी बात है। बहुत खुशी रहो, सब नैहरे, नैहरे। एक साड़ी दे दिया तो का? ओ, हमको हम पाई गया अपन। हाँ? अपन पाई। ई साड़ी ले बरे आए रहो। की हो पाई जो पहले आई। पहिने आवा। अच्छा, मेहमान तो गुस्सा जिन ला, विदाई ला। हाँ। और ले विदाई और जा आराम से, गुस्सा जिन हो। या, 100 नोट विदाई दे, हम चाहे सोच नून कसवाई ले, तेल उल डलवाई ले। अच्छा, हाँ। तोरी विदाई दिए तुम्हारा साइकिल ही बने। हाँ। माने रहे, अब किली गाय रक्षाबंधन पे तो गाड़ी देबे, दिहे है। एका बिटिया के दे बरे कुछ बा ना, आराम जा, हियाँ बेइज्जती ना करावा। अरे बेइज्जती तोहार कौन इज्जतिया, जौन बेइज्जती कंजूस मना के बतावत है। आज माँ सबने टिकट आन, टिकट पैसा देत ही। तो ये सुना। हाँ। अरे ले। अरे नहीं, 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 रखा, रखा। अरे रखा, रखा, रखा। समझे? ए, का? चल के जाए दे। नहीं बाबू। ले, ले, पकड़ा। चलो। बैठ। हमारे चले। बैठ, बैठ। समझे नहीं? ऐसे ससुरार भाई जिनके भगवान बैठ जा, बैठ जा। केहू के ना मिले, ऐसे ससुर। चले। बैठ जा। अच्छा, कुछ लिया मत, आप समझे? बैठ जा, बैठ जा। ऐसे ससुर है, कहो, साइकिलिया का अरे, पकड़े है। बैठ रे, बैठ, बैठ, बैठ। बैठ। हाँ, चल, हाँ, हाँ, बैठ, बैठ। जा। ठीक। चलो, बैठा है। भाई, यो गोड़वा धइ ले। नहीं, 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 अच्छा, तो दिया सीखा है, भाई, वो भैया। अरे, हम धइ, हम धइ, धइ। हाँ, चल, ठीक। इधर सुन ना, भियान चला है, घूम हम जाए, बाबू बीमार बाटे। ठीक बा। अच्छा, जैसे होए, बाबू तो खबर दे दिया हमका, ठीक बा? बतावत है, कूल्हा सरक गा बाटे। हाँ। आए, घूम जाया। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, जाना। चले रे। ए, ए, जा। ए, ए, माँ, जब बाबू चमसा मुंह पानी जाए, तो फोन करे में लगे। अच्छा, हम चल दें यहाँ। अरे मर गई है, अरे चल, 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 जा, जा, जा। हाँ, इधर सुना। हाँ, बोला। अच्छा ना किए, सब भी विदाई दिए ने तो हमका। भला यो पाई ना, ना, हाँ? तू ना देखे। अरे उतारबू, हाँ। गिरबू लागत, गिरबू। आराम से ना चल पाते तू। हाँ, चला, चढ़ा बाटे, आवा। वो बाबू, वो कहाँ बाटे? बाबू को तो भाग गए हैं तोहर। देखी कहाँ बाबू। चल, आओ, आओ जल्दी, चल, चल, चल। कह रहे बाबू दिखाते ना दुआर बाटे। ओ बाबू को तो तोहर घूमे गए हैं, जानते हैं। हाँ। घूमे गए होइहीं? और का? नाही रे बाबू, ऐसे झूठ ना बोलिए, रोज रोज कहत रहे बाबू। हाँ, वो नखरा ला, ला, अपने माँ, तार बाबू साड़ी दिए, ले ले। हाँ, दे दो। बड़का। वो नखरा कर रहे हैं, नखरा कर बोलाए ना हमका सब। इधर सुन। हाँ। का रे, ते इतना खुशी हो नैहरे गए है राखी बांधे बरे। हाँ। आ तोर माए की है लुगा दे दिहे बाटे। ते तुम खुश हो गया? खुश हो गई जरा। हाँ? और का? हमका 100 रुपये पकड़ा दिए ने। अब हाँ? दे ला रे, भगली दे दे, दे दे। यह बतिया अगले साल कहे रहे ना कि आया बदो मेहमान, अबकी पियरी देबे तोका, पियरकी दिहे ना हमका। तो पाँच अरे माँ, तो आज इ तो अपने पैसे खरीदे रहे, मेलवा में जो हम गए रहे। अच्छा, चला, टेंशन मत ले, एक गाड़ी पे कारण देबे, कहें मेहमान ले ले, बियाहे में तोका नहीं हो, चलो, राखी बनाई देबे। दिहे राखी बनाई, साइकिल ले दे, उठे चलता ही हम लेके। देही कहूँ पैसवा होए, दे दे 2-4-10 साल में। हम जानते ही, हमार ससुर सबसे नंबर एक कंजूस, समझा? एकरे, तोरे बाबू जैसे कोनो बाबू नाई बाटेन केहू के। तो का दीदी असन का देत हमका सबके? हाँ? हाँ, का? अरे दीदी, अपने दई देती, हम जानते, अरे अपने जीजा के बियाह है, अपने उनका बियाह में सिकरी दिए है, पियरी दिए, तो हाँ। हमका का मिला? हमका तो कुछ ना मिला बियाह में। हमका जाने झूठ बोलता है, सही बोलता है, झूठा ही बोलता है। अच्छा, जब आवा से पहन के जीजा, तो देखतू नाई का? वो अपने पैसे खरीदे, हम तोहरे पैसे खरीदे हैं। अच्छा, तो हाय देखिनी वो हाउ नैहरे के बात छले बोलबे करबो। अउ का नैहरे बोलबे करब? आ तू तब भौजी कुछ दिया है इनको, ओ? भौजी ना है, कुछ ना है। पाव रो ना दिहन? दिए वहीं अंदर हुए, उन्होंने बैग में भरे ना, पता अच्छा, नहीं। जा एक अंदर ले जाए, तो कुछ लिया, बनवा सोना, खाए पिए जाए। तो तोहार इतना बाबू है हरामी। हाँ। नाश्तो ना करे कि ना, हर मेहमान ते नाश्तो चाहिए, पी तब जा। मछली रोटी खात रहे ना। वो तो रात ही खा रहे। सुबह ना खा रहे। सुबह में कहाँ दिया है? सुबह तो हमें कोल्ला लेके चला गए रहे। जाए का करबो खाए के? जा जल्दी लेके आ बनाए नहीं के। यही है भैया, नैहरे में, हाँ, अपने जौन मेहरारू होती, अपन नैहरे के बहुत बड़ाई करी, और तनी उनका बुराई करी ना, बेलाना लेके चढ़ जाई तोरे ऊपर, समझा? ये यार राखी बनाई गए इतना मेहनत से, का मिला? कुछ नहीं। जौन माने रहे, वो मना कर दिए। सार कंजूस बुढ़वा नंबर एक की मिला हमका, यार जिंदगी हमार एकदम खराब कर दिए बाटे।